बहिनी, हमरे भाई गोड़ टूटे, नदी गाड़ी छोड़ के चला गया ना हमका। ए, रो जिन। हमरे भाई गोड़ टूटे, तू हमका छोड़ के चला गया, जा, हम ना बोलब। चला है, पैसा मिल गया बाटे। चला, तुम्हें पहुँचा देई तुम्हें। अपने भाई तू देखे आवा। हम चलब देखे। हाँ, चला। चल, चल, चल। बूढ़ा रोज रोज कहत हिन करे, तहार भैया बियहुआ लइके आएन नाहीं, आएन नाहीं। धीरे धीरे एक महीना के लड़किया हमार होइ जात बा। और हमेशा सब ताना ही मारत रहत हिन हमका। अब पता नहीं काहे हमार भैया नाहीं आएन। आज हम भैया के लगे फोन लगाई के पूछब, कवन अइसन तोहें अड़चन पड़ गया कि जौन हउवे बहिनी से ज्यादा तोहें काम जरूरी पड़ गया। आज उनका हमरे के यहाँ आवे के चाहत रहा। अगर आए होतेन बियहुआ लइके ना, हमका के उतना ताना ना सुनावत। आज हम पूछब फोन लगाई भैया। हेलो, अरे हाँ भैया, अरे कहत रहे कि जवन हउवे। हेलो, अरे का भैया, अरे हम फोन किए हाँ, तू बियहुआ लइके ना आया, हमरे बेटवा भवा जवन हउवे। हाँ, हमार बूढ़ा सोहर गवाइन, पूरा गाँव लड्डू बंटवाइन। अगर आई होता त ई ताना न सुने के मिलत ना। अरे बूढ़ा हमार कहत रहिन कि जवन हो सबके घरे से, सबके पतोहू के नैहरे से आवत है, जवन हउवे सौरी बरहू कुमार सामान आवत है, और तू सब इतना काम में भुलाई गया कि बहिने भुलाई गया। अच्छा, कहाँ गए रहे? तबे हमें भरोसा नाहीं होत रहा। हम बूढ़ा से कहत रहे कि हमार भाई अइहीं जरूर जवन हउवे लइके। अरे बूढ़ा हमार कहीं करे और कंजूस हन, काऊ लइके अइहीं। चला ठीक बा, जावत है। ठीक बा भैया, आवा। ठीक बा, कितना टाइम लागे? अच्छा, तू निसर चुका है या? अरे भैया, माफ किया, जवन कहे, आवा, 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 ठीक बा, आवा भैया। चली, जल्दी जल्दी काम कइ लेई। चला, हमार भाई आवत हन, कम से कम हमार सिर तो ऊंचा होइ जाए, बूढ़ा तो कबो बोली ना, उनकर बोली बंद होइ जाए। चला, हमार भैया आवत हन, कितना खुशी मिला है। अगर ये सौरी बरही पे आई होतन, कितना खुशी रहत कि हमार भाई आयन, हमका अकल रहत। लेकिन का करी, हमार भाई परेशान रहन, तब नाई आयन हैं। भाई के परेशानी केहू थोड़ू समझे। बूढ़ा हैं, सिर्फ आपन देखाए, सब आपन आपन देखत है आज के जमाना में। लेकिन हमार भाई आवत ही हन, फटाफट कुछ साफ सफाई के, नाश्ता पानी के इंतजाम करी पहले जवन हउवे। आय हाय, थकावट हमार दूर हुई है। खटिया बिछावा बाटे। आय, लकड़ी धर दी पहले तक, लकड़ी धर दी पहले तक। आय हाय, भगवान सुन लेहन, ई हम भी दिखावा बाटे। हाय हाय, ए भगवान, थकावन दूर। अरे राम रे, अरे राम रे। आहा, आहा, कहाँ बाटू हो? ए पूजा। का है? अरे एक लोटा पानी लियो तू, काहे ने? का हो ए? तू का करे यहाँ पा बस तो आइया जवन हो गई। हाँ? ए पा तू जिन सोवा ना। हम कितना खुश भए कि हम लकड़ी ढोवत है। हाँ, खुश होइ गया, गदगद होइ गया, मालूम देता तोहका बिना बिस्तरा लगावा बस होइ गया यहाँ पा आई के। तू उठा जल्दी, दिमाग मत हमार खराब करा करा, समझा कि नहीं? अरे हमें ना के बिन लगाए हो? हाँ, हर पर मजाक अच्छा नहीं लागत। हमार भाई आवत है, नौका बिन दसाए है, तोहका बिन ना दसाए है। अच्छा। हाँ, सोचा था हमका बिना बिस्तरा लगब का? भाई तोहार एक दिन आए, ओकर इतना इज्जत करत हऊ, हम तोहरे लगे रोज रही थे, हमें उठावत हऊ? हाँ, तो भाई भाई होतन, भाई एक दिन बिना आथन ओकर इज्जत करब, तू तो तीसो दिना के आया। भाई की इज्जत ना करबे का? उनकर बहिन है। अच्छा। हाँ, नेवर तो लग के कह दिए, तोहर महतारी ताना मारत रही, तो लड़का भाई बियहुआ लइके नहीं आन। हमार भाई परेशानी में रहन, समझा? उठा पहले तू ये पर से। आए के पूरा बिस्तरा के ना दशा बिगाड़ देहन जवन हो गई। बिना पूछे पाछे ना बैठा मत करा बिस्तरा पे, चला जा। जा, जा तू ना बैठा। हाँ, हाँ जा, मूड मार मत खराब करा, हम जाते चाय पानी तैयारी करे। आए के लप से बैठ जाती हूँ बिना पूछे, जाए के पूरा काम करा। हमसे ज्यादा अपने भैया की इज्जत। हाय रे जमाना। थोड़ से चावल बीन लेती है और दाल चावल और पनीर और पूड़ी बनाए देबे। भैया हमारा आवत है इतना दिन पे, अच्छे से इज्जत करबे जवन हउवे। सही कहा बा, भाई की इज्जत बहिन करत हिन तबे भाई खुश रहत हिन। बीन ले चावल हम फटाफट। ये भैया ना दे पानी ना पियाइन, पानी हम लेके पी लेई। दिमाग से पानी पियब, घबराइए जिन, दिमाग से पानी पियब हम। का हो पूजा? तू फिर आइ गया हमार मूड खराब करे। तोहे यार केतना बार समझाई, तोहरे कुछ समझ में ना आवत का? हद पार कर देत है तू। यहाँ पियाई दे। कौनी बेला तू पनिया पनिया करत, या पनिया लेके नाहीं पी पावत है का? तोहार जांगर जर गवा बाटे। इतने उमर में तोहार जांगर गिदकउआ खाई लेके मेहरारू भरोसे आ, पानी लेके नाहीं पी पावता तू। कहाँ जाबा हो? कहाँ जवइया है तू? तोहई का बताई? किस इतना सोच सोच बोलत है, तोहई का बताई? और कौनो तोहरे मेहर हइन बतउबा का? रहइ द्या, हमसे तो कुछ छुपउबे करत है, का बतउबा जिन बतावा, रहइ द्या। नाहीं, तोहई इते ना बताऊ, तू जानत है जाए पउबे न करबू। काहे ना जाए पाई? कहाँ जाबे हम? कतौ लिया चलवइया है का? नाही। हाँ। और भैया आवत हैं, तू तो जाए पउबे न करबू, का करे बताई हम? अरे मैं जाए कहाँ बा, ओका बतावा ना, भैया हमार आवत हैं तो ओसे का मतलब, पहले बतावा, हमें जाए कहाँ बा? कुछ कहे रहू बाजार करे बिना के? हाँ? बाजार करे बिना? कतौ जाबा का तू बाजारे? जब ये रहे हम बाजारे हम। हाँ, तो हमहू चलम ना। और भैया आवइया हैं, तू का करे जाबू? अरे तो भैया फोन लगाई मना कर देत हई जी नहीं। चलबे जवन हो तोहरे संगे बाजार करे, हमका तो शॉपिंग करे के बाटे, सब सामान लेके बा। अच्छा, पनिये पियबू? हाँ, पानी लेके आवत है तोहरे बिन ना। चला बाहर बैठा खटियो, पानी लेके आवत है, चला आवा। अच्छा। हाँ, चला। अच्छा, अच्छा। अरे हम तोहे पानी पियाई, चलब बाजारे अपने राजा के संगे हम। दिमाग काम कइ दिहे बा, देखा अब कितना फार्मूला सही होत है। हमें पानी ना पियइहीं, देखिए कैसे पानी ना पियउथिन। मेहरारू ललचिया थिन बहुत तेज। ए राजा, ला पानी पी ले। ए, ए पर उठिए क्या? कहीं के? अरे राजू बैठता, काहे उठ जाबा? अरे तो भैया की इज्जत बा, तोहार इज्जत नाई बा का? तोहार बहुत इज्जत करी थे हम। तू हमका ले चलता घुमावे ना, पी ले, खाई ले। अच्छा बा, इहे वाला रस खाई ले। अरे तनके खाई लेता ना। ये कैसन अटकत का? हुचुक लगता है तेज से। हुचुक लेबे ना, वो अंदर चला जाए, नारी साफ हो जाए। बहुत तृप्ति, बहुत ठंडा हो गया। हाँ, हम कहा था जाई, हम रेडी होई, कब चलबा? कहाँ चलबू? कैसन कहाँ चलबू कहा था? अबे तू ही कहा तो ले चलती बाजारे घुमावे, हम सामान लेवावे। हम कहे? हाँ, इहे तोहार आदत ना हमें अच्छा नहीं लागत। अब तू इतनी जल्दी भुलाई गया, बुड़बक हो गया, हाँ? पनिया तो तू पियौते ना रहू, इहे तो हम कुल ड्रामा खेले है। हमरे संगे, मेहरारू संगे ड्रामा खेलता ना, अब तो वही हम बताई, घबराया मत। फिर गए तो मुँह फुलास का। चली देखी ना, पानी पियाए नहीं, लेकिन मुँह फुलाए ले हो, फिर देखा जान फिर हम। का हो? फिर आप ऊपर निकल ले हो का? आज हम बताई ना, हमार रोवे के मन कहा बाटे। वो काहे के? वो काहे के ना जाता वहीं सड़क, जब ना एक्सीडेंट हो जाते, तार कपड़वा फाट जाता, मर जाता ना, हम रोई ले। अच्छा, हमार एक्सीडेंट तो रो लेबे तो का होय तब तुम्हें? हमार इच्छा पूरा हो जाए, बाजारे ना लेके जाती हैं ना हमको। अच्छा, अच्छा। बस अब पूरा नहीं कर दें, कहीं रानी तो ई दवाई, वो दवाई, और रात में काम निकल जाए, पानी ढकोल नहीं है ना, हम भुलाई गए, काऊ कह रहे, अपने दैया भुलाई गए। हेलो, हाँ भैया, कैसे? ए भाई, केस रोवत हऊ? हमरे भैया के एक्सीडेंट हो गया, आवत रहन। अरे क्यों बा भैया? के है? आइ गए। हाँ मैम जी, बैठे। बहुत देर होई, कहाँ रहा भैया? आप बतावें का कमवा बाटे? अरे भैया, दो तीन ठे किस्त तास का बाकी बाटे ही है, तो किस्ती ओकर जमा करबक ना है? का बताई, हमारा एक सार रहा, ओकर एक्सीडेंट होइ गया बाटे। अच्छा, तू काहे रोवत है भैया? तू काहे रोवत है? अरे, कैसे रोवाई किया भैया, काहे बदे? गोड़वा हाथवा को टूट गया बाटे। अरे, तो का जा दवाई वाई करावा ना, देखावा ओका डॉक्टर में। मैम जी, एक काम करी तो बहुत बढ़िया हो जाते। का भा? ऐसन करते, हमारे एक काम करे देते। का भा भैया, बतावा। सड़वा के हमरे गोड़ हाथ टूट गया बाटे। अरे बाप रे। और हमका आप 1000 रुपये दे देते न, अगले महीना में आवते न, हम इहो किस्तवा जोड़ के दे देइत, बहुत कृपा होतई। चला, काहे न दे दे भैया। ले भैया, कितना कहा है? 1000। ले। जाए मैम जी, अगले महीने आप अइहैं, हम आपको पूरा पैसे जोड़ दे देबे। ठीक, ठीक बा, ठीक बा। चला, सही है तब। आओ, अब 5 तारीख के आओ। मजा आई है। उनकर मुँह फूला बा, पैसा मिल गया बाटे। एकरे भैया गोड़ टूटा बाटे, ससुरारी पहुँचाए देबा। अरे मोरी बहिनी, हमरे भाई गोड़ टूटे, नदी गाड़ी छोड़ के चला गया ना हमका। हमरे भाई गोड़ टूटा, तू हमका छोड़ के चला गया, जा, हम ना बोलब। चला है, पैसा मिल गया बाटे। चला, तुम्हें पहुँचा दे, तुम्हें अपने भाई तू देखे आवा। हम चलब देखे। हाँ, चल। भाई गोड़ टूटा। चल, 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 देखे आवा। रुका, रामा काका, रामा, आराम, आराम चलत है, मैं दुख होता, मेरे भाई गोड़ टूटा, समझे?